और भाई साहब, का हाल है? उम्मीद है कि सब जने भले होब्या। तो भाई, जैसे कि एक चीज जान ल्या कि शराब के ठेका, दारू के ठेका ज्यादातर देखे होब्या, छोटी कास्ट के मोहल्ला में खोला जात है। चाहे जितना दारू ठेका देखा कि जौन छोटवार कास्ट के होत ही, पासी, चमार, अहिर, गड़रिया, कुर्मी, मुराई, खाली इन्हीं सबके मोहल्ला में ठेका खोला जात है। और ई काहे बरे ऐसा होत है, ई चीज कभो गौर करे है? ये बरे होत है कि ताकि सब जने, मतलब, छोटी कास्ट के आदमी दारू पिया और वही में पड़ा रहा, दारू पिया पड़ा रहा एकदम मस्त। कभो न देखे होबे जहाँ पे ब्राह्मण समाज के लोग रहत होय, हुआँ दारू के ठेका खोला गा होय। कत्तो देखा, कहूँ न देखबे कि ब्राह्मण समाज के लोगों में दारू के ठेका खोला गा होय। काहे कि वो सब यह चाहत ही, और ज्यादातर ठेका के मालिक इन्हीं सब रहत ही। तो उन सब यह चाहत ही कि तू सबने हमेशा दारू पिया पड़ा रहा, और जौन हम सबे कही वही करा, और जब वोट होए तो वोट अकेल दे दे, बस यह इतना तोहार काम बाटे। बाकी इनके सब एक काम रहत है कि जौन है पढ़ लिख के बढ़िया देखा, आईएएस, पीसीएस, अंतरी मंत्री, दुनिया भर के जितना देखबे सब इन्हीं के देखे होबे। तो भैया, ये सब कंडीशन है।